रंग बरसई बहार, रंग बरसई बहार, भीजई गुजरिया होरी मा। रंग बरसई बहार, रंग बरसई बहार, भीजई गुजरिया होरी मा। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का बा बूढ़ा, 24 घंटा कौआती रहत हू, बड़की दुलहिन, बड़की दुलहिन। का करी, उखड़ परे बड़की दुलहिन। अरे दुलहिनिया खेते से आवत हई, एक लोटा पानी दे देती, बड़ी जोर पियास लागी बा। ए हदिया खा, अब बूढ़ा के हाथे गोड़े मेहंदी लाग गए बाटे। आ एक लोटा पानी लइके ना पी सकतू बूढ़ा, नलकवा पर से? हमरे जीव का वैसे अखइया बटहली रहत है, एक टहल और बताई दीही बूढ़ा। चुपाई मार के जा, एक लोटा पानी भर के पी लिया नलका पर से बूढ़ा। हम जात हई वही गोबर बहावे। जा बहिया बहिरे से तुरंत, दुलहिन, दुलहिन, उखड़ परे दुलहिन। ई जवाब दिया थई मोटकी कि हम काव कही। कहूँ बढ़िया लड़की ठिका तुका तो अपने छोटके बेटा के बियाहवा कई दीत, त किंची हमें सुख मिलत। एका मोटकी के लाए कौनो फायदा भाई ना हमें। अपने छोटे के बेटा के बियाह करब, वह हमार छोटकी पतोह आए, तबे हमें सुख मिले। ए माई, आज हमरे दोस्त के शादी बाटे, हम जात हई वहीं। रोज तू घुमंडे मारत रहत है यहाँ से बाहर। इना के कौनो बढ़िया नौकरी सौकरी देख के करे लागा, दुई चार पैसा कमा। कहूँ सेटल हो जाते, दुई चार पैसा कमाए लगते, त बियाह सियाह कई दीती। अरे माई, तहूँ का जनी का हमरे बियाहे के पाछे परी है। अबे हमार उमरिये केतनी बा। अच्छा लाओ, हमका 100-200 रुपया दे दे, कुछ तेल वेल भरावे के ताई गाड़ी में के हम जाई। कमाए धमाए के ना कहा, खर्चा एतनी बा तोहारी। जब देखा तब 100, 50, 100, 200 मांगा करबा। अरे हमार निक्की माई, दे दे 200 रुपया। अच्छा चल भाग हट, बहुत तू फुसलावे जाना थे। का रे माई, हमें कौने चीज की कमी बा? पापा हमार कमाए के एतना बढ़िया बिल्डिंग बनवाए देहे हैं, खेत बारी एतनी बा, भैया कमाता यहाँ, और का चाही? अब हमरे नौकरी काहे तै ना परेशान हो माई, हम तो बिहाने से कहू तो नौकरी करे लागी। हाँ, तो घूमे से छुट्टी पउबा तबे तो करबा नौकरी। अच्छा माई, लाओ पैसा बा दे जल्दी, नहीं बे हमरे दोस्तवा के सदिया होई जाए, तब हम जाई के काव करब। जा वही झोरा में टांगे है, निकाल लिया, 200 लिहा, नहीं मरबो करबे का जाने लिहा। हाँ ठीक बा माई, 200 लिया बस। जाई भैया, आज हमरे दोस्त के शादी बाटे, जाई शादी में एंजॉय करी। माई से पाई गए 200 रुपया, अब चली निकली। अब जल्दी यहू के बियाह कई दिया, जौने एके सारी घुमाई बंद होई जाए, दुई पैसा कमाए कहूँ। इतनी देर होई गए और शादी के प्रोग्राम हुआ चालू होई गए होए, जल्दी चली पहुँची। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, लगता है जैसे सारे संसार में मस्ती है। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। हाँ? अरे जल्दी चली भाई, नहीं बफरवा हमार छूटी जाई। ला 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 ला। सिया डालो गले जयमाल, रामचंद्र दूल्हा बने। सिया डालो गले जयमाल, रामचंद्र दूल्हा बने। दूल्हा बने राम, दूल्हा बने हैं। सिया डालो गले जयमाल, रामचंद्र दूल्हा बने। दूल्हा बने राम, दूल्हा बने हैं। हो सिया डालो गले जयमाल, रामचंद्र दूल्हा बने हैं। जब दूल्हे राजा दुआरे पे आए, जब दूल्हे राजा दुआरे पे आए, मालिन तिलक लिए है ठाढ़े, रामचंद्र दूल्हा बने। मालिन तिलक लिए है ठाढ़, रामचंद्र दूल्हा बने। तो पंडित जी मंतरवा पढ़े, बियाहवा करावे अब। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय ओम पुंडरीकाक्षाय तनो हरि। अब कन्या वर को माला पहनाए। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय पुंडरीकाक्षाय तनो हरि। अब वर कन्या को माला पहनाए। रुक जा बेटवा, अबहीं माला ना पहिराए तैं। यह दिया खा, इतनी देर होई गए, हमरे दोस्तवा के सदिया उब्बे होई जात। काहे समधी, का भवा, कौनो दिक्कत होई गए का? पहले ई बतावा हमका, शादी के पहले जौन गाड़ी देख कहे रहा, ना उ हमका गाड़ी देखा दिया, ना ओके चाबी हमका दिया। अरे समधी, काव कही, हम आपन खेतव गिरहू धई दिहन, लेकिन तब पैसा ना मिला। जैसे पैसा मिल जाए तैसे तुरंत हम तुमका गाड़ी लइके दई दियबे। बियाहवा होए दिया समधी। कुछ ना, जब तक गाड़ी ना हाथ में आए तब तक बियाह होए ना। अरे समधी, रहम करा समधी, हमरे इज्जत का सवाल बा। अगर बियाहवा ना करबा तो हमार बड़ी बेइज्जती होए समधी, हमारी इज्जतिया बचाई लिया। हम कुछ ना जानित, यही लागे गाड़ी दिया तो हुआ तो दिया, नहीं तो रिश्ता खत्म। अरे नहीं। से ना कहा, अगर ई बियाह ना भवा तो हमरे बिटिया से केहू बियाह ना करे। रहम करा समधी, रहम करा, जैसे पैसा मिले तैसे गड़िया दइ दिया बाप का। कुछ नाहीं, बाद बाद में केहू नाहीं दियत। दियत हुआ गाड़ी तो दिया यही लागे, नाहीं तो हम शादी ना होए दियब। चल बेटवा, फेंक दे माला वाला, चल भाग। अरे नाहीं समधी, तोरे गोड़े गिरत है, ऐसा ना करा समधी, इज्जतिया बचाई लिया। हट जा, हट जा, हटा, भागा, छोड़ा हमका, छोड़ा, छोड़ा, ई सब हम कुछ ना जानी। चल बेटवा, फेंक दे माला वाला, चल, बहुत लड़की मिली है वहीं। चला बाबूजी। अरे समधी, ऐसा ना करो। अरे समधी। हे भगवान, ई का कइ दिया? हम नाहीं जानत रहन कि दहेज इतना बड़ा कलंक हुआत है। नाहीं तो हम अपने माई के कोखिया में जन्म लेते मरि गई होइत। हे भगवान, अब हमार बाबू कौने डाँड़े लगिहैं? अब हमसे बियाह के करे? अब हमरे घरे बारात के लइके आई? रोवा ना बिटिया, चुप रहा। का करी बिटिया, तोहरे करम मा यही लिखा रहा। अरे हमार बाबूजी, अरे बाबू, तोहरी इज्जतिया कैसे हम राखी? रोवा ना बिटिया, हम तोहार दूसर शादी करब। अरे बाबू, अब हमसे के बियाह करे? इतना दहेज लालची रहे कि तोहरे पगड़ियो के लाज नाहीं राखिन। जिन रोवा बिटिया, जिन रोवा, तोहरे किस्मतिया में यह लिखा रहा तो काव करी। अरे बाप रे, हमार दोस्तवा तो बड़ा गड़बड़ काम करिस। अरे बाबू, अब हमसे के बियाह करे? हम करब तुहसे बियाह। तू के हुआ भैया? अरे जैसे इनके बियाहवा होत रहा, वनही के हम दोस्त होई, हमरे साथे में पढ़त रही। अरे भैया, ना हम तुका जानी ना पहचानी, कौने विश्वास पे तुसे अपने बिटिया के बियाह कइ दी? देखें, ई सब जौन भवा बहुत गलत भा। हम दहेज के बहुत खिलाफ हई। ई सब हमका नीक नाय लाग। एस केहू के बिटिया के साथे करे के नाय चाही। अब हमार दोस्त हुए, दोस्त हुए के नाते हम का कहबे करी, लेकिन बाबूजी, दुनिया में सब एक्के खान नाय होती। हमरे ऊपर विश्वास रखा, अपने बिटिया के बियाह हमरे साथे कइ दिया, हम आपके बिटिया का पूरी जिंदगी कौनो कष्ट ना होए दिया। फिर भैया, आपका घरा कहाँ हुए? बाबूजी, बहुत ज्यादा दूर का ना होई, बस तीन चार गाँव नघबा, चौबेपुर मिले, वही चौबेपुर मा बा हमार घर। अरे चौबेपुर मा तो हमार बहुत जजमान है, बढ़िया गाँव बाटे हो। और जाना जजमान, लड़िका हमका बहुत सही देखात बा, काहे से आजकाल के जमाना मा ऐसा लड़का मिलब बहुत मुश्किल हुआत है। तो आगे पीछे कुछ सोचा ना, अब तो जौन होए के रहा तौन होइगा। अब चुप मार के अपने बिटिया के बियाह इन्हीं के साथे कइ दिया, अपन जाए रहे सुखी से। अरे बेटवा, हम कौने शब्द मा तोहार शुक्रिया करी? यह जान लिया कि आज तू हमारी इज्जत बचाई लिहा, हमरी ताईं तू भगवान बन के आई गया। अरे नाहीं बाबूजी, ई तो हमार फर्ज हुए, हर आदमी का ई कर्तव्य हुए, धर्म हुए। अगर इंसान इंसान के कामे न आए तो फिर इंसान हुए कौनो मतलबे नाहीं ना। पंडित जी, अब कुछ सोचे विचारे ना, आवे मंत्र पढ़े, हमार बियाह करावे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय पुंडरीकाक्षाय तनो हरि। जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाड़े, सांवर न गोर बाड़े हो। जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाड़े, सांवर न गोर बाड़े हो। थुअरई लमहर पातर गोरहर थुअरई थोर बाड़े, सांवर न गोर बाड़े हो। थुअरई लमहर पातर छरहर थुअरई थोर बाड़े, सांवर न गोर बाड़े हो। जैसे सोचले रहली वैसे धनिया मोर बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। थुअरई लमहर पातर छरहर थुअरई थोर बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। चला फिर बाबूजी विदाई करें, अब हम जाई अपने घरे। अरे मोरी रनिया, अरे मोरी बहिनी, अरे मोरी सुग्गा, आजु छोड़ के हमका जाति नी बाटियो रे मोरी रनिया। अरे या मोरी माई, अब किया का सबेरे सबेरे गरियउबू रे मोरी माई। अरे या मोरी बहिनी। चला, चला, बस करा, बस करा, विदा करा। हमहू जाए के बा जजमानी में। जा बहिनी, जहाँ रहा सुखी रहियो। हे गवइहाँ, फोन कइके तिनची हाल चाल दइ देवा कि है हमरे बिटियावा के। आ हमरे बिटियावा कौनो दुख ना होए दिहा गवइहाँ। ठीक बा सासू जी, आप सब टेंशन ना लिए, हम रोज शाम का इनके आप सबसे बात कराए दिया करब। अब आप सब विश्वास रखें, हम इनका बहुत खुश रखब। ठीक बा दामाद जी, जुग जुग जिया। जा बिटिया, अपन घर द्वार संभारा, अपने बूढ़ा बुढ़ऊ के सेवा करा, अपने पति के सेवा करा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जाओ बहना, खुश रहना, ले लो आशीष हमारा। जाओ बेटी, खुश रहना, ले लो आशीष हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अच्छा अम्मा, पाए लागी, पाए लागी बाबूजी। अच्छा सुना। हाँ, कहा। वैसे हम अचानक मा तुमसे बियाह कइ लिहे है, अबहीं हमरे माई वाई कुछ पता बाय नाय। और हमार माई बहुत छोटे जीव के बा, वैसे तो हमार माई बहुत नीक बाटे, लेकिन हमरे माई के हार्ट अटैक के बीमारी बा। सोचत है अबे अचानक मा बताई दिए कि हम बियाह कइ के आवत है, तो कहूँ ओकरे सदमा ना लाग जाए। हाँ, सही कहत है, तब का करबा? तो हम ई सोचत है ना कि माला वाला यहीं उतार दिया और कुछ दिन यस रहा जाए दोनों जने कि हमरे माई के पता ना चले कि अपने सबके शादी भई बा। चला ठीक बा, जैसे तू कहबा वैसे हम करब। चला फिर गाड़ी बैठा जाए। लिया, माला उतार दिया गा, अब ठीक बा? हाँ, अब सही बा। अब चला, कौनो न कौनो बहाना कइ के अम्मा का हम समझाई दिया। अब बैठा गाड़ी पे, भोरे से निकला जाए घरे। माई, ए माई! का रे, ई क्या हुआ? ई मेहरारू कहाँ से लइके आए है? अरे माई, तैं भुलाई गए? का भुलाई गए रे हैया काटे? अरे माई, तहीं नाय कहत रहे है कि अब हम काम वाम नाय कइ पाइत, और बड़की भौजी उतना काम वाम करती नाय, तो एक ठो नौकरानी वोकरानी आइ जाती तो सही रहा घरा मा। तब वही के मारे हम तोहरी ताई नौकरानी लइके आए है। अच्छा। माई, हम कहन कि हमार माई इतनी काम करत है और लेहे चली, तिनची आराम होइ जाए। चला ठीक बाटे, भले के लेहे आया। ई के आ हो अम्मा? अरे मोटका, हमार बेटउआ हमरी ताई नौकरानी लाए बा, और के हुए? अरे मोरी माई रे माई, एतनी सुंदर नौकरानी। अरे हाँ, ई तो फुरे बहुत सुंदरी बा। का रे भैया, एतनी नीक के बा, एतनी सुंदर के काम वाम करे? अरे माई, एकरे माने हमरे माई वाई पसंद ही बा। अरे माई, हमरे बाती काहे विश्वास करबी, यही से पूछ ले। ओ बहिनी, एकरे पहिले केहू किहाँ काम वाम करे रहू कि नाय? टहल वहल करे जाना थियू? हाँ माता जी, हमें घर से लइके बहरे ले सारा काम करे आवत है। अरे हमरे घरे तुमका खाली घरहिन मा करे के बाटे, बहरे त नाय जाए के बा। हाँ, तो घर के काम हम बहुत अच्छे से कइ ली थी अम्मा, झाड़ू, पोछा, बर्तन, खाना पीना हम बहुत स्टैंडर्ड बनाई थी। चला ठीक बा, बनाई लिया थू तब तो बढ़िया बाटे। मुला अम्मा, एका देख के लागत है नाय कि एतना काम ही कइ लियती होई। ओ बहिनी, तोहरे सब जनी देखा, तोहरे सबका लागत बा, एतनी नीक के बा, सुंदर के, ई काम करी? खैर छोड़ा, हटावा बहिनी, कुछ दिन के बाद पता ही चल जाए, करिहे कि ना करिहे। वैसे हम ई पूछत है कि कवन जरूरत रही नौकरानी लइके आवे का? नाही मोटका, एक लोटा पानी मांग ली थी तो दियतू नाय जल्दी से। हाँ, एक काम टाइम पे करतू नाय, तौने कहत यह जरूरते नाय रही। अरे रखा तू ना बूढ़ा, चाहे नौकरानी रखा, चाहे नौकर रखा, का हमें रुपया दिए के बा? हाँ, हाँ, मोटका, रुपया हमें दिए के बा, तू है ना, तू बोला ना बीचे में। चला हो बहिनी, घर तुमका देखाई दी खूब नीक के। बड़की दुलहिन, लाई जाए इनका, पूरा कमरा देखाई दिया, अब काम कुल बताई दिया, का का इनका करे के बा। चला हो, चला देखाई दी। माता जी प्रणाम। खुश रहा जिया, नीके रहा बहिनी। अरे मोरी माई हो, जैसे लागत बा कौने के दुलहिनी आए हैं, अपने बूढ़ा के गोड़ धरती हुए। अरे तोहार सास ना हुए जौन गोड़ धरती है, हियाँ नौकरी करे आए हैं। ओसे का भा जिज्जी, बड़न का आशीर्वाद लिए चाही, बड़न का आशीर्वाद लेहे से पुण्य मिलत है। काश ऐसे हमार छोटकी पतोहिया मिली जात तो केतना बढ़िया रहा। ए भौजी, ले जा इनका देखाई दिया काव काव करे के बाटे। चला हो। बड़ी नीक मेहरारू ले आए है भैया। का रे माई, तहिका पसंद बा? पसंद बा? मने का उ हमार पतोह हुए, नौकरानी त हुए। अरे मोरी माई हो भाई, जा हमर। अच्छा माई, हम बहुत जोर थक गई, अब जात ही आराम करे। निकल ली हियाँ से पतली गली पकड़ के, नहीं माई हमार कुछ न कुछ पूछते ही रहे। वैसे बहुत सुंदर बा, जतना ही सुंदर बा उतना ही नीक ओकर गुण बा। ऐसे हमका छोटकी पतोह मिल जात त बढ़िया रहा। खैर, जवन भगवान का मर्जी। आवा देखा, ई बैठका हुए हमरे घर का। जब केहू मेहमान वेहमान आवत है, नहीं हमरे बूढ़ा के सहेली वहेली, तो सब यहीं आए के बैठा थिन। यहीं आपन तुमका नाश्ता पानी लाई के दिए के परी। ठीक बा जीजी। और सुना, बूढ़ा हमार तिनचो गंदगी बर्दाश्त ना करतिन, यही मारे हरदम साफ सफाई करत ही रही। ठीक बा जीजी, आवा हमरे पाछे पाछे। अरे वाह, घर तो इतना बड़ा बाटे जैसे कौनो राजा महाराजा के। हम तो सोचे ना रहन सपने में कि इतना नीक घर हमका मिल जाए। हे भगवान, आपका बहुत बहुत शुक्रिया, हमका इतना अच्छा घर परिवार, इतना अच्छा पति दे दिहिन। बूढ़ा हमार एकदम एक नंबर ये है। बस यनही हमार बड़की जेठान तिनची टेढ़ देखाती हैं, लेकिन कौनो बात ही नाहीं ना, धीरे धीरे एनहू सोझ होइ जइहैं। आवा हो, का करे लागी? हाँ जीजी, चला। ई देखा, ई हुआ हमरे घर का किचन, यही तुमका खाना पीना बनावे के रही। अरे मोरी माई हो, एतना बड़ा किचन, एतना नीक नीक पाथर लाग बा, कुल लक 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 चमकत बा। अरे हुआ ऊपरा का लखती है, ये हरिया देखा। हाँ जीजी। ओ वाह देखा, एक डिब्बा में आटा धरा बा, एक डिब्बा में चाउर धरा बा, एक डिब्बा में दाल धरी बा, अरहरी दाल अलगे बा, केराई क अलगे बा, चना क अलगे बा, मसूरी क अलगे बा, उर्दे क अलगे बा, सब अलग अलग डिब्बा में धरा बा। चीनी, मसाला, तेल सब कुछ यहीं बा नीचे। आपन जौन जरूरत लागे तवन निखार के बाकी यहीं धई दिया करी। ठीक बा जीजी। सुना, हमार देवर जौन है ना, वो खाए पिए में तिनी चटुआ रहे, तो बढ़िया बढ़िया चीज बनाई दिया करी उनकी। त पास्ता, चाउमीन, चाट, पिज्जा, बर्गर, एका कुल बनाई लिया थू कि ना? हाँ दीदी, ई कुल बनाम तो हम एकदम एक्सपर्ट हई। चला फिर ठीक बाटे, रोज बढ़िया बढ़िया आइटम बनाई, काहे से पिज्जा उज्जा खाए में हमहू बहुत आगे हई। ठीक बा जीजी। हाँ, खाना वाना तिनची ध्यान से बनाई, बढ़िया चटकुअर है चटकुअर, नाहीं बूढ़ा बहुत बोला थिन। अरे दीदी, तू टेंशन ना लिया, हमरे हाथे के बनावा खाना आज तक केहू बेकार कहे नाहीं ने, सब बहुत बखान करत है। हाँ ठीक बा, आज बनावा, हमहू खाई देखी केतना नीक बनावत हिउ। हाँ ठीक बा जीजी, अब तो बनावा इनके बा हम कर बजे। अच्छा चला और देखाई दी तुमका। ई देखा, ये वॉशिंग मशीन ही हुए। जानत ही एमा का हुअत है? हाँ, हाँ दीदी, हम जानत ही एमा का हुअत है। एमा कपड़ा धोवा जात है। हाँ, जानी तो गयू। अरे दीदी, का बा ना कि हमरे भैया शादी भय बा जल्दी में, तो हमार भाभी पाए है वॉशिंग मशीन, वही से जानी थी। चला ठीक बाटे, लेकिन ई जौन मशीन देखत यहाँ ना, ई कौनो लंजू पंजू मशीन नाहीं ना, ई वीआईपी मशीन या। जेतना गंदा कपड़ा रहे, इहिम डाल देबू, त छाँटी उठे, धोई उठे, खंघारी उठे, आ यहिम झुरवाई उठे, आ झुरवाई के अपने परेसो होइ जाए, आ तैहाई तैहाई बगली कहीं निखर जाए। अरे वाह, ई वाली मशीन त ना देखे रहन जीजी। हाँ, तब देख लिहो, अब रोज तुमका इहिम कपड़ा धोवे के बा। ठीक बा जीजी, टेंशन ना लिया, इतना काम तो हम चुटकी बजाए के कइ लिया। चुटकी बजाए के? और का जीजी, इतना काम करे में केतना टेम लागे। अपने घरे रहती रहन है, ऐसे कठिन कठिन काम करती रहन। जा रे जाए बहिनी, इहे इतना कमवा करत करत हमार सुबेरे से लइके संझा बीती जात है, तौने कुछ हुअत है, कुछ बाकी रह जात है। आ ई कहती बा कि हम मिनटा में कइ लेबै, चुटकी बजाए के कइ लेबै। चला हमहू देखी कैसे करथिन। चला ठीक बा, और देखाई दी कुछ तुहका। ई देखा, ई हुए तोहार कमरा, यहीं रहियो और अपन यहीं खाए पी के सोए जायो। चला पंखा वंखा तो यहू में लाग बा। ठीक बा ना? हाँ हाँ जीजी ठीक बा, कौनो दिक्कत तो ना होए तुमका? अरे नहीं जीजी, अपने घरे में कवन दिक्कत? अपने घरे? अरे हाँ, हमार कहे के मतलब जीजी, अब आप सब इतना अच्छा से व्यवहार करते हैं हमरे साथे, हमका लगते नहीं ना कि हम दूसरे घरे आए हैं। हाँ, ई बात। नहीं बहिनी, हमरे सबके अंदर उ नाई ना कि केहू के साथे गलत व्यवहार करी। हाँ, रुपया घमंड हमरे सबके नाई रहत, जानी, मनई चीन्ही थी हमरे सब। वैसे चाहबे करी जीजी। अच्छा बहिनी, हम चलत हई, और तू थकी होबू, तिनची आराम कर लिया, तो वही लागे काम वाम आपन शुरू करा। ठीक बा जीजी, जा। सही कहा बा बहिनी, भगवान अगर एक रास्ता बंद करत है, तो दूसर का रास्ता जरूर खोल दिया थे। हे भगवान, आपका बहुत बहुत धन्यवाद, इतना अच्छा परिवार दिए है, इतनी अच्छी हमार सास है, इतनी अच्छी हमार जेठानी है, और हमार पति तो इतना अच्छा है भगवान कि हम उनके बखान कई नहीं सकित। चली थोड़ी आराम कर ली, तब घर के सारा काम कर डराई। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। चलिए अब जल्दी जल्दी सारा काम कर डराई। अरे वाह बिटिया, इतना नीक नाश्ता आज तू बनाए है, इतना नीक नाश्ता तो अपने जिंदगी में हम कभो खाए नाय रहे। अरे वाह, एकरे माने धीरे धीरे राज करत बिया हमार दुल्हनिया हमरे माई के ऊपर। अरे कहाँ रह गए मोटकी? ए दुल्हनिया, अरे जल्दी आ, नाश्ता खा के देख केतना नीक नाश्ता बनाए बा। अरे अम्मा, केतना नीक नाश्ता बनि गा, माई बहाल लगाए है। ए लावा हमहू खाए के देखी त। अरे हाँ अम्मा, एतना नीक नाश्ता त हम कब्बो खाए नाय रहे। अरे बहिनी, खड़ी काहे हउ? जा तुहू ले आवा अपनी ताई परस के, अब आई हमरे साथ, सबके साथे बैठ के खाई लिया। ओहो अम्मा, तू पगलाए गए हउ का? नौकरानी होई के अपने सबके बगल बैठ के खाई है? अरे ले जाए परस के अपने कोठरी में खाए लिए। त का होई जाए मोटका, का मनई ना हुए? जा ले आवा बहिनी, ले आवा परसी के, यहीं खाइ लिया हमरे सबके साथे। अरे नाही अम्मा, कौनो बात ही नाही ना, हम जाते ही अपने कमरा में खाइ लिया। देखी बूढ़ा, तुसे ज्यादा समझदार तई नौकरानिया बा। हो, ये हमार भौजी त हमरे मेहरारू के पाछे परि गए हैं, लेकिन काव कहि सकी थी, कुछ बोली ना सकी ना, सब भंडा फोर होइ जाए। अच्छा अम्मा, और कुछ लिए है बताइ दिया, लाइ दे दिया आप सबका, तो जाई। नहीं, नहीं, हमका कम सबका कुछ नहीं चाहिए, जा तू खा जा। अरे तू अपना जिम्मेदार है कि हमरे सबका बताइ दी है? का और ले आई जीजी? अरे यह कचौड़िया तीन चार ठो हमका और दे दी, ओकरे बाद जा खा। ठीक बा दीदी। वैसे नाश्ता बहुत जबरदस्त बनाए बा, यह मन कहत बा गप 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 खाइ ली कुल एक लगही। चला बहुत बढ़िया नौकरानी मिल गई बा, जवन मन कहे तवन एसे बनवाए बनवाए खाब। हाँ? चली हाली हाली घर वर साफ कइली, तब वही लागे नहाए वहाए खाना बनाई। अरे हे नौकरानी। का जीजी? ई हमरे देवर का कमरा हुए, एका खूब बढ़िया से साफ करियो, नाहीं बहुत बिगड़ी है तोहरे ऊपर। अच्छा, त ई हमरे वनकै कमरा हुए, यानी कि हमार कमरा। अरे बहिनी, पूरा घरा जब हमरे हुए त काहे ना ढंग से सफाई करब? अरे सुनत है कि ना कुछ कहत है, हाँ? हाँ जीजी, हाँ सुनत है। हम ई कहत है कि जब अपने घर के सफाई न करब बढ़िया से हम भला, अपने घर के? अरे हाँ जीजी, मने हम एका अपने घर के सामान समझी थी, ई ना समझी कि हम दूसरे घरे आए है। हाँ, हाँ, चला ठीक बाटे, झाड़ू वाड़ू लगा लिया बढ़िया से। ठीक बा जीजी। अब अच्छा सुना, जल्दी झाड़ू वाड़ू लगाई के नहाए धोए लिया और बढ़िया मस्त नाश्ता आज बनावा है तगड़े में। ठीक बा जीजी। ये हमार जीजी ना हरदम इनके खाइन में ध्यान रहत है। ऊपर से चाहे जितना बोले, लेकिन दिल के बहुत साफ है। ए अम्मा, नहाए वहाए लिहियो? हाँ, अबहीं ये नहाए के पूजा कइके आवत है। अच्छा अम्मा, लावा फिर हम तोहर बरवा वरवा बांध ही दी तीन चीज झार के। अरे रहाई दिया बहिनी, तू हमार बार बार बांधे का, हमार पतोह हई बांधे का। अरे अम्मा, हमहू का अपने पतोह समझा। हाँ, का मतलब? अरे मोरी मैया हो, का जानी कैसे हमरे दिल क बतिया हमरे जबनिया पाए जात है। अरे अम्मा, हमार कहे के मतलब का भवा, हम आपको पतोह न होई त अपन बिटिया समझ के बंधाई लिया बरवा। लावा एते करा मुड़वा, नीक के तेल वेल ठोक दी और बांध दी। अरे मोरी माई हो, केतना नीक मींजत बा। आहाहाहा, आहाहाहा। एतना सुख तो हमें जिंदगी में कभो मिले नाई रहा। हमार बड़की पतोह 10 साल से आवत जात बा, लेकिन एतना सुख हम कहियो पाए नाई रहन। जुग जुग जिया बिटिया। एतनी नीक ई बाय, अगर हमार छोटकी पतोहिया वैसे मिल जात त केतना बढ़िया रहा। कुछ कहत है अम्मा? अरे नाई बहिनी, तुहे नाई कहत है। अच्छा। अरे मोरी माई हो, अरे अम्मा, ई का करवावती है? का भा मटका, अब तोहरे कवन आंधी आई गए? बार तो बांधती बिया। अरे अम्मा, हमरे रहते तू इनसे काहे बार बंधावती है नौकरानी से? त का भा मटका? अब कहो, ई बतावा, के तुमका कही सी हमरे बूढ़ा के बार बांधे का? अरे तो का भा जीजी, हम कहन लावा बांध ही दी, नहा धोए का ही अम्मा। देखा, नौकरानी हुआ तो नौकरानी खान रहियो। हाँ, घर के सदस्य बने के कोशिश ना करी। अबहीं हम जिंदा है, अपने बूढ़ा के बार बांध सकता है, जानियो। आज के बाद बांधी बांधियो ना बार। अब हम अटका, इतना नीक हमार मूड़ मींज देहे बा कि हमरे मूड़े कुल पीरे खतम होई गए। इतना नीक बार बांधे बा, कब्बो बांधे है इतना नीक बार हमार? नहीं बहिनी, तू ही बांधी रोज हमार। अब इनका मोटका से हम बंधवबे न करे। अरे मोरी माई हो, ई बुढ़िया तो नौकरानिया का बरिया होई गई। हमका तो ऐसा लागत बा, हमका तो लागत बा, ई नौकरानिया कुछ ज्यादा इंटरफेयर करती बा हमरे घरा में। रह दिया बहिनी, रह दिया, बस करा, जा अपन टहल देखा। का बताई बहिनी, जब से हमार नौकरानिया आई बाटे, तब से हमार पूरा घर जैसे स्वर्ग होई गवा बा। इतना टहल करत है, इतना टहल करत है कि पूरा हमार घरा संभारे लिहिस। और खाना वाना तो इतना नीक बना दिया था बहिनी कि अंगुरिया ही चाट लिया। यैसे पतोह हमें चाहत रहा, यैसे हमार छोटकी पतोह मिल जात तो कितना बढ़िया रहा। खैर, राम के मर्जी, देखा कैसे दिया थे। ओहो, कब से बैठ के लखत हई कि अब 12 बजे, अब 12 बजे, अबहीं के जाए के 12 बजे। का बताई भैया, बियाह तो होइगा संजुग से, लेकिन एक महीना होइगा, हमार मेहरारू यही घरहिन में बा, लेकिन मुलाकात ही ना हो पावत। चली देखी, अब तो सब सोवत हई हैं, चली जाई देखी कहाँ सोवत बिया। चली रतिये में भेंट भांट कइली। दिन में तो अपने माई और अपने भौजी के मारे बोली ना पाई थी कुछ। जाई देखी, बोल बतला ली रतिये में। अरे मोरी माई हो, रात के 12 बजत बा। ये 12 बजे रतिये में हमार देवर नौकरनिया के कमरा में का करे जात है? कुछ दाल में काला जरूर बा। जाई पहिले बूढ़ा से बताई, उनका बलाई के लाई तब देखाई। का बताई, शादी तो तुमसे कई लिहन, लेकिन हिम्मत नाय कहत बिया कि माई से और भौजी से बताई। अब हम बहुत पछतात हई, जौने दिन कई के आयन शादी वही दिन बताई दिहे होइत तो सबसे बढ़िया रहा। तुमसे तो कहत रहन है कि बाद में कौनो दिक्कत ना होइ जाए। अरे हम एकरे मारे नाहीं बताएन कि माई हमार दिल के मरीज बा, और अचानक माई इस खबरिया सुनेत कहूँ ओकरे हार्ट अटैक ना आई जाए। बतावा, एक महीना बीत गा, यस नाई रोजी होत घर मा कि दुई आखर तुमसे बोल बतलाई ली। अब कैसे हम अपने माई के बतौबे करी? सोचत हई अब बताई तो हमार माई बिगड़ ही ना जाए और कहूँ ओका कौनो परेशानी ना होइ जाए। तब रहै दिया, इसे चलै दिया। देखा जा, जइहा भगवान का मर्जी होए तइहा जौन होए खोए होबे करे। का रे उछिन्नी गाड़े, एतना बड़ा धोखा तै हमरे साथे केहे। हाँ अम्मा, देखत अहा, एका बियाह कई के लाए हैं, अपने सबसे एतना बड़ा झूठ बोले। हे अम्मा, गलती तो होइन के बा हमसे, लेकिन हम जानबूझ के ऐसा कुछ किहे नाहीं है। अब का करी, इनके शादी हमरे दोस्त के साथे होती रही, लेकिन हमार दोस्त जौन है उनके बाप और ओनहू बहुत लालची हैं, तो दहेज के लालच में बियाह छोड़ के भाग गए। अब ये बेचारे रोवत ही नहीं, इनके बाप रोवत रहे, तो हमसे देखा नाहीं गए अम्मा, वही के मारे हम इनसे बियाह कइ लिहन है। अम्मा, ई गलती केहे है, तहिका जवन सजा दिए क होए दे। सजा तो मिलबे करे, बराबर मिले। और सजा ई बा कि अब तोहरे दोनों जने के बियाह हम करब फिर से बड़े धूमधाम से। अरे अम्मा, ई का कहती है? सही कहत हई मोटका, एतनी नीक पतोह पाए हई, और हम तो चाहती रहन कि ऐसे पतोह हमका मिले। अब तो हम पूरे गांव में नेवता दियब, और अपने बेटवा पतोहू के फिर से शादी करब धूमधाम से। बेटवा, एतना बढ़िया तू काम किहे है ना, हम तुहे यस बेटवा पाई के धन्य होई गए। माई, हम तोरे जैसे महतारी पाई के धन्य होई गए। सही कहा देवर जी, अब हम तोहरे सबका पाई के धन्य होई गए। पहले तो हम सोचत रहन बहिनी कि नौकरानी अगर चली जाए कहियो, तो हम नीक नीक नाश्तवा